जयमाला जाते, बराती। रस्तवा कहाँ, कौन जहाँ पता है? हाँ, इसी है। हाँ, बताइए। यहाँ आओ, इधर आओ। आओ, आओ। चलो, तुम चलो। चलो, कहाँ जाता है भैया? चलो, तुम चलो, चलो। चलो, इधर आओ। हाँ, रास्ता कहाँ से है भैया? चला यार, यही कहीं ना है, यही कहीं है रास्ता। जंगलवा कौन रास्ता है भाई? अरे, यही कहीं ना है यार, वही रास्ता खराब है। अरे, कहाँ ले जाता है? आओ, चलो, आओ, चलो, बताते हैं ना। चलो, हम कहाँ ले जाता है भाई? ए भैया, क्यों बचा रहे हो? बैठा यहीं। काहे बैठी, बतउबा? बैठबा। बतिया का है भैया? बतिया? हमार बियाह, हम जात ही वहरी भाई। तू अकेले जाता, बरती में कहाँ गए? अरे, सब खाए के चक्कर में भाग गए सारे। लाड़ हमार खा लेंगे, बैठा आज ही। बैठा। का बात है, बतउबा? कहो, हमार दोस्त लॉकडाउन में सऊदिया में फंसा है। तो हम का करी? 3 साल होइ गा ओके, खाली उ जौन है ओके बियाह लाग है, ओसे उ मोहब्बत करत है। कैसे? वही लड़कीवा से। और लॉकडाउन में फंसा है, आए ना पाए, जौने साहब बियाहवा करे जाता है। तो हम का करी भैया? बियाह करे जाता है हो, इनके का करा जाए, इनका मारा जाए, का करा जाए? अरे भैया, मारा। हमार कौन गलती है? हम बियाह करे जाते ही, बातचीत भय है तबे तो। बातचीत में तुम्हें ना पता है कि उ लड़की क्यों दूसरे से मोहब्बत करत है, उ तू जबरदस्ती ओकरे घरे वाले बियाह करता, उ लॉकडाउन में फंस गा, तो एके मतलब ना है कि तू जाके शादी कैला। अरे तो हमका पहले से बताए होते ना, तो पकड़ के हमका बीच राहे पर जौना ऐसे गलत हरकत करत हा तू। अब भैया जबरदस्ती बुलटो मांगत है। बुलेट लेबे ससुर बियाह में तू? मार का एक, मार, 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 मार का बुआ। अरे, अरे, रुक जा भैया, रुक जा। मारा ना भाई। कपड़ा उपड़ा इनको उतार ले। अरे, रुक जा, रुक जा यार। बियाह ना हुए। अरे, अरे, रुक जा भैया। कपड़ा उपड़ा उतार। उनके बाप के बुलेट नहीं है। नाचे जाना। मोबाइल, मोबाइल ले लो। ए, नचाओ ऐसे, देख, नाचे जाना बियाह करे जाता है। ये सब काम करत है, गलत काम। नाचा छोड़ दे। ना, ये गलत काम है। नाचोगे तभी तुम्हारी शादी होगी। इनके पकड़ी, इनके सब उतारा, इनके बियाह हुआ, कुछ हुए नहीं देबे। हटाओ, इनके कपड़ा उपड़ा उतार ले हो। वो बेचारा हुआ फंसा। परेशान करता भाई, बियाह करे जात ही यार। चलो पहले तुम नाचो, हम नाचो। बुलेट उलट नहीं मांगे ही भैया। भैया, यार, लंबरदार में से बुलेट उलट नहीं मांगे भाई। काहे नाची? काहे नाची? लाल कह दे भाई। मरबा काहे, मार कौन गलती है? सुना, सुना, इनके कपड़ा उपड़ा उतार ले, इनका खदेड़ के जहाँ से आए हैं। हाँ, उतार दे, कपड़ा उतार। भैया, तो कपड़ा उतारे। इतना जने मिल के गंदी हरकत का करत हा तो ऐसा? चलो, इनके कपड़ा उपड़ा उतार ले। कपड़ा उतार, कपड़ा उतार। अरे, अब्बा, जो मार मारे, दिमाग सही हो जाए। कैसे जाबे हम यार? अरे भैया, मोबाइल। अरे यार, क्या हो सरकार वाला? अरे भैया, का करत हा यार? ए भैया, सब उतार ले। भैया के पैसे छीन ले। अरे, का करत हा भैया? गलती होई तो माफ कर दे यार। सबके साथे बियाह ना होए तो। चार मनई का कहिए, देखिए हमका तो यार। कुछ कहे, मनई कहे, हमें टेंशन थोड़ो है यार। अरे हमका तो है। पहले ना तो यार, पीछे मनई का कहिए। यार, हमार दोस्त हुआँ तड़पत है। अरे तो हम का करी भाई? हमार दोस्त हुआँ तड़पत है, ये चार जने मिलके गंदी हरकत करत हा। सबके समझ में नहीं आवा। उतारा यार, इनके। उतारो, उतारो। उतारो। भैया, रहे दे यार। काहे भैया नंगा करत हा हमका? काहे परेशान करत हा? अरे पनही के दिमाग खराब कर दे, चल। अरे काहे परेशान करत हा भाई? सुना, चला ही कहाँ ले जाता हा? जहाँ से आया वहीं जा। बियाह तो ना हुए दे भाई। काहे ना हुए दे, जाए दे यार। ना, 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 ना। इनके पकड़ा हो, इनके पकड़ा। जाए दे भैया, कपड़ा उतार लिया। इनके भैया, हाँ। पूरा कपड़ा उतार। अरे भैया, नंगा करा, नंगा करके जाए दे भैया, बेइज्जती हो जाए हमारे यार, का करत हा भैया? गलत काम है भैया ये सब। अरे भाई, रहा दे यार, काहे परेशान करत हा भैया? अरे रहा दे यार, हे भैया। अरे रहा दे, हुआँ इंतजार करत होइहैं भैया, बराती है, दुल्हा होई हम। खोल, खोल, खोल। हम दुल्हा होई भैया, का करत हा तो ये सब यार? समझा करा भैया। ठीक है, जो ना है। अरे, अरे चाचा, रहा दे चाचा, काहे परेशान करत हा? अरे चड्ढिया में जाई फिर हम, चड्ढिया में जाई फिर हम। अरे का करत हा? काहे परेशान करत हा? अरे भैया, शादी मत करो। अरे चाचा, रहा दे, कम से कम बुसटिया तो रहा दे, ढापे खातिर। बेइज्जती हो जाए हमार। खाली नंगा जा, तार हिम्मत कैसे पड़ी हुआँ शादी करे के? अरे तो हमका का पता रहा भैया, हमका पता हो तो हम ना आए। पता रहा सारे। सब पता रहा, तोरे घरे वाले के पता रहा, ये सब जानबूझ के करे हा। बताया गया था तुमको। का बताए रहे हमका, बताओ। अरे का करत हा भैया? सब उतारा। तो परेशान कर दे यार। एकदम इनका नंगा कइके भेजा। अरे भाई, कहाँ जंगल वंगल में लुका के बैठा रही, घरे ना जाई? नहीं। अरे ना करब ओसे बियाह भैया। खोल, खोल। ना करब ओसे बियाह। पैंट उतार। खाना वाना हुआ, चाहे जौन बना हुआ, चाहे जितना नुकसान भा हुआ, तो जिम्मेदार ही हम। पैंट उतार, पैंट उतार, पैंट उतार। जब मना कहेन तो काहे? तुम्हारी हिम्मत कैसे हुई वहाँ शादी करने के लिए? बोलो। कजा बारात उरात पहुँची कि ना है भाई? पैंटिया भाई का भाई, पैंटिया। फोनो आवत है यार। आवा जा, आ जा, उठावा ना भाई। ए चाचा, पैंटिया रहे तो पहन के चला। अरे यार। उधर। कम से कम पैंटिया छोड़ दे भाई, कैसे पैंट छोड़ दे, जूता दे दे। जूता उता दे इनका, सब जूता ले। सब ले जा, नंगा जा। एका सब रहा दे, एका सब कुछ ना दे। जूता का करब चाचा? जल्दी जा। नंगा जा यहाँ से। जा। अरे कैसे जाए? जा। चला हम साइकिल से छोड़ देते हैं। ले जा, रपट के ले जा। हट। हट। जा, जा, रोड तक जा, रोड तक जा। चल, जा, रोड तक जा, रोड तक जा। चलो, चलो, चलो जल्दी।